हाँ? वही भौरिया पके में ज्यादा टाइम होत है, दुइ ठो भुट्टवा भूज दे तू हो जानू, खाई लीत हम। वनही अपनी परम सुंदरी कहा, सुना कि ना? जब तब उनका लइके आया है, तो हमसे पूछ के लाया है, तब तो जौन है दुबरान रहा है, दूसर मेहरारू लइके आवे लाग्या है। जैसे हम नीकिन सुंदरी नाय रहन, तुहें कई के खवौती नाय रहन टाइम पे, तो अब खवावे बड़ी राज दुलारी रानी बनी है, उनका बनाए है तो खवावे वे। ए लखा, जबान संभार के बोलू, समझू? तुहका बहिनी की नाय मानी थी, और ऊपर से तू लड़त यहाँ। का हम तुहका रोके है कि तू अपने मन से धुक ना दिया बनाई के ना खवावा? का तू हमका रोकबू? हमार तो जितना हका रहा सब वैसे छोड़ लिहू, अब का रोकबू? कवन तोहार हका छोड़ लेहन? कब हम तुमका कहन कि तू इनका खाना न दिया, पानी न दिया, इनके लगे उठा ना बैठा ना, हम तुमका रोकेन कहियो? का जेकरे दुई मेहरारू रहा थी, वह लड़बई करा थी, लेकिन तोहार जीव लड़ाइन में रहत हमेशा। अब का लड़ाइन में बा हमार जीव? दुई ठो भुट्टा भूजे कहत है, भुजतू ना, यही गर्मी में मजा लिया मनसेधू के। जब बियहवा किहू त ना जानी हूँ, जवन मनसेधू करन कीन करता बा, वका सब हमका बताए देबू अकिल कि तू करा, और जहाँ चिकने पर के रहे, हुआँ अपना बैठी जाबू। बाप रे बाप, भुट्टा का भूजे कह देहन भैया, भूख लाग रही बड़े जोर, सोचन भौरिया बड़ी देर लागत बे, तब तक दुई ठो चबाई ली है, तवन दोनों मिला लड़े लागी। बहुत हालत खराब ही है भाई हमारे घर के, हम दुई बियाह कइके बहुत पछतात ही। ए लखा, तुहका कहे यहाँ तो तू भूजा, समझू कि ना, हमरे ऊपर झाड़ न डारा। का तोहरे ऊपर झाड़ न डारी? खवौतू नाय बनाई के, मनसेधू क मजा लिया, जो बियाह किहू त नाय जानियो कि खाना चौका बर्तन कई के खवावे के परे। कहियो बुढ़िया के एक रोटी नाय दिहू, घरे के पूरे जिम्मेदारी हमहिन लइके ओढ़े हई, कुल हमहिन करत हई। अब एक गिलास हियाँ खुआ न धरी त न धई जाए, जौन बोलत यह। हमेशा उहे झारी बांध लेबू, एनक्का एक ठो लगा लेबू, अब बैठी रहबू रानी बनी। हाँ, तो फिर बियाह कई के आई है जानियो, कौनो भगाई के नाय लइके आवा है, बियाह के यहाँ कोर्ट मैरिज के यहाँ, ऐसे तैसे नाय आई है। बियाह कई के आई है त बने खवावा, त का करे हमसे लड़त यह, बिना मतलब के बाजत यह। अब्बे है भौरिया उठा के मारब, मुँह तोहार भौरा होइ जाए। हे लखा, ज्यादा करबू ना, तब्बे हम चली जाब अकेले, अपन भौरी लगायो तू। हम लगाए लेबे, समझू कि नाय? हमेशा तोहार जीव यही में त रहत है, जब्बे कौनो टहल करत हूँ, तब्बे बस कौनो न कौनो उठेनी कढ़ाए देबू, लड़े लगबू, तोहरे जीव का छुट्टी मिल जाए, जा तू बैठा अपन कोप भवन में, अब्बे पहुड़ जाबू, तो सैया तोहर जइहें मनावे। तुहू के मनाए लिए सैया, का हम रोके है? काहे तू नाय पहुड़ जातू, तुहू पहुड़ जा करा कोप भवन में। तोहरी की नाय हम नखड़ही मेहरारू नाय है जानू, जौने रोज हम पहुड़ जाबे ना, वही रोज खाए लेबू तू आग भौर। अब बूढ़ा बुढ़ऊ का जौन खड़ा बाटे ये ना, अक्को आखरे बोलते ना, जौन टुकुर टुकुर लखत हैं। लइके आई यहाँ सवत हमरे जीव का, हमरे छाती पे कोदो दरती हैं, और ऊपर से खड़ा रहत है, बोलबो ना करते। का बोली, हम तो लइके आयन कि एक जनी से दुई जनी होइ जाबू, टहल बूत करबू आराम से, परेशान न होबू। एका नाय जानेन दूनो जनी हमेशा लड़बई करबू। तब तो कहत रहू, "हाँ, हाँ, ठीक बाटे, हामी भर लिहू।" अब जब साथे रहे परत बा, तो दूनो जनी तोर्र मोर्र करत यहा। हाँ, तो तब तो कहे रहा कि समान मानब सबका, अब तो नाय मानत जानत हा, वनही के लइके उबहानी भरत है। का हम उनका उबहानी भरत हई? जवन करत हई, दूनो जनी के बराबर करत हई। एक आँखी लखत हा तू, दूनो आँखी नाय लखत हा, दूनो आँखी चितवत होत्या ना, दूनो जनी के देखत्या, समझा? उनका देखा पहिनाए ओढ़ाए टनो टन के रहत है। हमका नाय मजाल बाय कि लाए के धोती और रोटी दियत हुआ, कहियो हम पूछा थे, बीमार यह दुख है, तकलीफ है, वह अब्बे किंचा पहुड़ जाए तो उनके मूड़े पे तेल धइ के ठोंके लगबा। यही के मारा मनई कहत है, सवती सवती हुआ थी, कहियो मनसेधू क दूसर बियाह नाय करे दिए के चाही। हाँ तो भैया, इनके दूनो जनी के झगड़ा आटे, एका हम छुड़ावत रहबे। और आप सबका अगर वीडियो ना अच्छा लागे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दइहें, ज्यादा पसंद आए हुए तो अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दइहें।